ए मोटकी, मोटकी, मोटकी रे, निकरबे कि नाहीं बहरवा? मने तोहार सपराई वराई कि नाहीं? नैहरे जाए के बाटे त इनके भिनहिए से सपराइए नहीं वरात बाटे। मोटकी, ए मोटकी, मोटकी रे, नहीं सुनबे हमार अवजिया? अब्बे हम चला जाब, ही रहि जाबू मुँह बाय, बताइ देत है हम। नहीं तो जल्दी निकर के आओ। ए मोटकी। अरे का हो, का हो, आवत है। का चिल्लात हो? मार के एकदम रुक नहीं पावत हो, 2 मिनट, आवत है। चिल्लात का बाटी, मार भिनहिए से एकदम विपत किहे बाटिउ। मने 4 घंटा होइ गे तुहें सपरत। अब 8 बजे हम खाए पी के तैयार होइ के साइकिल लइके खड़ा बाटी, और तब से ये सपरत बाटी, 11:30 बज गए। मने चले के बाटे कि नहीं? बताओ ई, ना चले के हो तो बताओ, हम जाई, जाई लौट के आई, हमें औरो काम बा। तोहरे चक्कर में ही ना बैठल रही, तोहार सजाई सपराई जौन ओरात नाई बाटे। हाँ, हाँ, दुइ लोटा नहाई लियो, फट फट कच्छा बंडी बदल लियो, होई नहाई लियो, और सपर लियो तू। अब मेहररुआ सपराई तू का जानो? सेनुर लगाओ, टिकुली लगाओ, ओठलाली लगाओ, क्रीम लगाओ, कुल, तब टाइम नहीं लागी। रंग लगावत है, रुक जाओ, आवत है। रंग लगावत हइया बैठ के भिनहिए से, बताओ, केतना बड़ा तोहार गोड़ होई गे बा, हाथी के गोड़ होई गे बा का? रंग नहीं लगाए को मिलत बा तोहार? जल्दी लगाओ ना, हम जात है भाग के, ठीक बा? ढेर जल्दी आओ ना, ठीक बा? बिना हमरे चला गयो तो ठीक नहीं बनी, खैर नहीं है तोहार, बताई देत है। धमकी देते तेरे मोटकी हम्मे, घर ही में से बैठ के धमकी देते ते हम्मे, आय? धमकी नहीं देते, सही बताओ थे, ठीक बा? निकरे के ना पड़े हमें बहरवा। नहीं तो वास्ते निकर पर, निकर पर रे मोटकी, निकर पर आज, निकर पर। रुक जाओ, तू हम्मे सपरे नहीं दियत बाटे, इतना तू अकतान बाटे, तू रुक जाओ, रुक जाओ, आवत है हम, रुक जाओ। का जल्दियान है बताओ, का जल्दियान हो तू बहुत? तोरे रहाई से नहीं लागत बा, 2 मिनट रुक जाई पावत हो। हे मोटकी, ते तो सही में गुस्साई गई रे। हे मोटकी, गुस्सा ना, गुस्सा ना। अच्छा जा, जा सपर ले, जा, जा आराम से सपर जा। अरे दादा, ते तो एकदम गुस्साई चली आए हमरे लगे। मने माई के तकद्दस नाई, तू ई बैठ के बरबर बरबर करे बाटे, सपरे नाई दियत बाटे हम्मे, ई नाई सपर लेवे दी। अब कात बाटे गुस्सा चली आए। अब ये समझ लो हमारा एकदम खोपड़िया पड़िया घूम गया बा। अब बोले भर ना तू, अब नहीं तो जाए खो जाओ, हम नहीं जाब कहूँ, जाओ तू, जाओ देखी तो तुम ही ना हमरे चला जात हो, तोहार खैर नहीं बाटे बताई देते हम, अब नहीं तो अब बोले भर ना। अच्छा जा, जा मोटकी जा, जा सपर ले जा, जा सपर ले, अब नहीं बोला हमको जा। ते तो दादा सही में गुस्सा चली आए हमरे लगे, जा सपर के आ जा। हाँ तो बोले हम ना बताई देते, बोले भर ना, जात है हम। माई के एकदम सपरत है, सपरत है, माई के एकदम विपत करे हैं हमार। देखो भैया लोग, ये का कहानी, टक से मौत के छुई के टक से वापस चला आओ। देखो, जैसा लाग यमराज हमरे बगलिया कहीं आइन और चला गइन। हमार प्राण तो एकदम चुरकी में होई गया दादा, हम तो कहन अब हमार भगवान टेढ़ानिन, लेकिन मान गए मोटकी चली गए चुपाई मारी के, मान गए। नहीं तो हम तो जाने हमारा अब हड्डी गड्डी टूट जाई एकदम। अब चाहे वो आधा घंटा लिए, 1 घंटा लिए, अब हम नहीं बोलब दादा, नहीं तो अब की कहूँ आई जाई तो मारी वही लागे हमरे मिर्गी आवे लागी। 1 घंटा बीत गए, अभी मोटकी के सपराई वरात नाई बाय। अब का करी? लागत बा फिर से बुलावे के परी। सोचत रहनी एका बुलावे के ना पड़े, लेकिन फिर से एका बुलावे के परी। मोटकी, या मोटकी, मोटकी रे, अइबू कि नाई कि हम जाई? अब अति होत बा तोहार, बताई देत हई हम। अरे बस आई गन, आई गन, रिसिया ना, आई गन, आई गन, ये वठललिया बचल बा लगाई ली, आई गन। कुल छूट जाए इनका, वठलाली ना छूटा दादा, वठलाली ना छूटे पावे इनका। मार एकदम भिनहिए से हमें कचवाए धीस मेहरारू, कचवाए धीस। भैया लोग, जतना जने के बियाह होई गए बाटे उनका तो कौनो बात नहीं, उनके लोग से हम कुछ नहीं कहब, लेकिन जतना जने के बियाह ना भय बा भैया, जतना रड़ुआ लोग हमार वीडियो देखत हो, बियाह ना करे भयवा, यह हाल होई। देखो, ऐसे वठलाली लगइहैं बैठ के भिनहिए से लेके सजवा तक, अब बैठ के तू दुआरी पगोरबो, ऐसे देख लियो। बियाह ना करे भयवा, बताई देत हई। तो का कर कही हो अपना? छछरान ते रहो मार के एकदम बियाह सारे हो, बियाह बियाह करे रहो, करे हो का करे बताओ ई? मार के ज्ञान बांटत है यहाँ बैठ के देखो, बियाह ना करे। बिहासा रहन, उहे तो बैठ के भोगत है हम तब से, उहे तो बैठ के हम भोगत है। ना करे होइत, अब ना हमारी हाल होत। हम धोबी कुत्ता ना घर के ना घाट के रह गए है। चलो, चलो बैठो, चलो नैहरे चलो। ऐसन बाय ना, चुपाई मार के साइकिल चलाओ और लेके चलो नैहरे। इहन भलाई बाय, और ना तो अब हम कहूँ ना जाब, कहूँ ना जाब, अब हम बताई देत है। हमारे गुस्सा ना लागे, बहुत तेज हमरे रिस लाग बा, बताई देत है। हमें टाइम नहीं मिला सपरे के, हमरे बड़ी तेज रिस लाग बा। मार के दुआरे चिल्लात बाटे कब से नहीं पों पों। अरे मने भिनहिए सपरती बाटी, तुहें केतना टाइम चाही सपरे खत्ती दादा? आय, केतना टाइम चाही तुहें? चलो आ बैठो, नौटंकी बघारे है मार के झूठा है। हमार अम्मा बियाह कई के ये मर्दे के संगरी हमार जिंदगी बेकार कइ दिही एकदम मार के। हमें पता है दहिजरा पूत हलाक निकरी, नहीं तो हम ऐसे बियाहवे ना करी। हमार जिंदगी बेकार होई गई एकरे संगरी। देखत नहीं बाटी, हमें तनख्वाह मिलत बा तुम्हें बियाह कई के, जैसा लागत बा सरकारी नौकरी लग गए बाटे हमार। लिहो नहीं, लिहो नहीं, कितना लिए बाऊ? एक ट्रक भर के सामान दिए रहे हमार दादा, ठीक बा? अब एक बैग भर के रुपया दहेज, तब आए रहन यहाँ। अब का लेबो अब? कितना लेबो तू? एक बैग रुपया? तोहार दादा कट्ठा कब्बो देखे वहीं एक बैग रुपया? हैं? हाँ, तोहार दादा देखे हैं। चलो चुपाई मार के ना एकदम मारी, ई पिठिया मारब बरी लिए खा दियम, बताई देत हई। नहीं, चलो चुपाई मार के, चलाओ। चलत है, चलत है, चिल्लाना, चलत है। देखिया संभर के बैठे रे मोटकी, नहीं तो बड़ी गड्ढी गुड्ढा बाटे है, कहूँ गिर उर परही तो। तू आपन देखो आपन, हमार खबर ना लियो तू, ठीक बा? आपन देखो, हम पकड़ के बैठी है नीक से, चलो। अरे का हो बड़के बप्पा, ये अपन ओखरिया लाद के कहाँ ले जाता हो? बढ़िया कल्लू बेटवा, बढ़िया पहचाने तू, बढ़िया। यका लइके जात बाटी, हमरे ससुरारी बियाह परा बाटे, वहाँ धान कूटे के बाटे, वहीं लइके जात बाटी, धान कूटिए वो खरिया में। अच्छा, ई बात बा। ले जा, ले जा, जल्दी ले जा। हे ललका पूत, दहिजर पूत उठा के पटकब ही तोहर बक्कचिया जाई निकल। तू हम ओखरी देखात है दहिजर के पूत, हैं? हम ओखरी देखात है? अरे बड़की अम्मा ते, अरे दादा रे दादा, हम तो कही ओखरी हुए, ते बैठी है पिछवा। मने तोहर अखिया फूट गया बाटा कि तोहरे मोतिया बिन भय बा दहिजर के पूत, आय? तोहरे मने ये ओखरी में फर्क नहीं देखाई पड़त बाटे। अब न्या, न्या, न्या लड़कन के संगरी देखल लाग के केस मजा लियत है हमार। हम ओखरी हुई, हम ओखरी हुई। अरे अम्मा, अरे अम्मा, गलती होई गई, हम नाई जानत रहन। अरे हम नाई जानत रहन, तू रिसियाओ ना दादा। अरे वैसे कही दिहन, रिसियाओ ना। रिसियाई ना, रिसियाई ना, कहाँ बा, कहाँ बा लड़की? बोला तो, ये लड़की, लड़की रे, ये लड़की भतार काटी बहरवा निकर, कहाँ है? ये देख अपने पुतवा के दिया, निकर बहरवा। अरे का भे जिज्जी, का भे? काहे इतना रिसियात है दादा तू? रिसियात है? ये देख, ये देख, दहिजर के पूत करठवा के बात सुन ले, बात सुन ले, ये का हम ओखरी नजर आवत है। कहत बाटे अपने बड़के बप्पा से कि बप्पा अपन ओखरिया लाद के कहाँ ले जात हो। देख, देख दहिजर के पूत करठवा के आदत देख। अरे कलुआ, ऐसे कहे थे? अरे नाई अम्मा, उ हम देख नाई पान बड़की अम्मा की, बड़की अम्मा हुआ पिछवा तब ही नाते पूछ लिया रहे। तो तू हमार कौन गलती बा जब बड़के बप्पा तो ऐसे कही रहे कि लेके जाते हैं अपने ससुरारी, तो हमार कौन गलती बा? हम अकेला नाई कहना अम्मा, बड़के बप्पा कही ना मनहु कुछ कहो। अच्छा, तब खुद के मरद कहे तब कौनो चिटिक नाई। अब एक ठो लड़का बोल दी तब बड़ी चिढ़ गई तू जीजी। आय, एक ठो लड़का के बात तू बुरा मान गई है। देखो, देखो, तोहरे नाते, तोहरे नाते आज देश दुनिया हमरे ऊपर अंगुरी उठावत है, तोहरे नाते। तू ही अगर ना मार मजा लियते हो, तो काहे आज चौथा तीसरा, आय? काहे के तीसरा कहा? हम का मजा ले रहे हैं मोटकी? हम कौन मजा लिए ना बताओ? अब उ कलुआ आया कहिस, तो कलुआ खा में हाँ मिलाई दिहन। हम कौन मजा लिहन है तोर? आय, कौन मजा लिहन है? तू ही कहा लो, तू ही कहा लो, तोहरे सुन के तबे उ कहा ला। तू ना कहा, तुम ना कहा। मने हमार सुन के केउ काव कही? जेका कहे के रही वैसे कही, जेका नाई कहे के रही वैसे नाई कही। हमार सुन के केउ काव कही? अरे का भे जिज्जी, का होई गया? कैसन बहुत गुस्सानी बाटी हो? आओ भतार काटवा, आओ तोहरे कमी रहा, आओ। कमी नाई रहा, ये दुआरवा पे निकरन तो देखन कान कौन बोलावनी होत रहा, तो हम कहन ला चली देखी कौन बात होई गया, कैसन जिज्जी बहुत चिल्लाती बाटी। कुछ ना, ये दखिनैया, ये जिज्जी जात रहे नैहरे, तब ये कलुआ कान के कह दीस कि बड़के बप्पा ओखरिया लाद के लइके कहाँ जात बाटी, यही खतिया तीन उग गए बाटी मार के कान का। अच्छा, तो हमरे गलती बा, हमरे गलती बा ना? लियो, नहीं हम तीनों गल लियो, हमरे गलती बा। बोलबो तू कुछ कि मने खाली गुटुर गुटुर सुनबे करबो? हम का बोली अब, हम का बोली? टिनुक गई तो कहते बाटे टिनुक गई। अच्छा, तो तोहरहू नजर में हम टिनुक गए नहीं? नहीं हम टिनुक गए ना। अब हम टिनुक गए, अब तू जाओ, अब तू अपने ससुरारी जाओ, तू अकेला जा, अब हम नहीं जाब, हम टिनुक गए ना, अब हम जात हई। अरे जिज्जी काहे रिसियाती बाटी, चली जाओ, चली जाओ। चुप, एकदम चुप ललका, एकदम चुप। चल जनी बोली भरना, अब हम टिनुक गए ना, अब हम नहीं जा सकित, हम अब नहीं जा सकित, हम टिनुक गए ना। अब जा दादा, ये तो झिन झिन लड़कियों खान नंगाई गई। चुप रह ललकी, चुप रह, चुप रह। करे दे जौन मोटकी मन में आवे, करे दे। आज ही भिनहिए से परेशान किहे बा। अच्छा, तो तुहू परेशान है हम करे भिनहिए से नहीं? कहत नाई रहो, मौका पाए बढ़िया कह दिहो तू। अब तू जाओ, अब तू जाओ अपने ससुरारी, हम नहीं जा सकित, हम जाते घरे, हम जाते घरे, तू जा ससुरारी, अब हम नहीं जाब, जा तू। आ जा दादा, यहाँ तो जवन टिनटिनाइ गई तनिके घड़ी में। चल रे कलुआ, चल घरे चल, चल। दहिजरा के पूत तहूँ बोला करा ले कान का, मार के एकदम जात रही नीक सुन नइहरे, उनका उहो बिगाड़ दे। चल घरे। देखियो भैया लोग, ई होल मेहरारून के विपत, जे बियाह करे उहे झेले। इही नाते कहते भैया, रड़ुए रहेव लेकिन बियाह ना करेव, बियाह करबो तो इहे हाल होई। तो भैया लोग, अगर वीडियो नीक लाग हो तो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो और हाँ, चैनल सब्सक्राइब जरूर करो। तो चलत बाटी, मिलब आप लोग से अगले वीडियो में। तब तक के लिए भैया लोग, राम राम।